हेलो, हाँ भैया, यार कितनी देर बाद खाली हो गया? आधा घंटा? चला फिर आधा घंटा बाद हम आवत ही। ठीक है, ठीक है, आवत ही, आवत ही। सब व्यवस्था करके हम आवत ही, ठीक है। चली यार, नहीं भाई, साला नकुलदहवा मिल गया, हमारा सारा काम खराब हो गए। हाँ यार, फरा बढ़िया है, ऐसा अबकी रखावे के पड़े। नहीं, ये सारे गाँव का गदेला, बतावा अबे, नान नान हमार टिकोरा है, मैं ढेला हूँ करे रहा थी, सब मारा था, पीट के बहाई देता हूँ। अबकी अगर तो दिखाई दे ना, तो बांध के मारा जी यार। अच्छा, बोला भैया, जय राम। जय राम। अरे, जमा में निकला, कहाँ जाता? जात ही यार, गोहूँ मड़ावे, ट्रैक्टर आवत है। फसलवा उसलवा तो नहीं ले आया यार, कुछ नहीं से, कतो रिश्तेदारी जात हो यार, कैसे बता यार, मत लिया। उठाइए ना। हाँ भैया, का बा? तोहरे पनौती है, तोहरी। ए, का बा, का बा, काहे मारत है? तोहरा सारे कोनो टाइम नहीं होत कुछ पूछे उछे के? यार, का पूछे, ये पूछे भैया, कहाँ जात है? इतना बड़ा सारे पनौतिया बाटे ना, तुरंते फोन कर कहा था भैया कि अब आवा संझा तक, आधा घंटा में हमका बुलाए रहना भैया। का करे, गोहूँ आए थे? अरे यार, का ट्रैक्टर चाहिए यार, तमाम ट्रैक्टर रहे। तो सारे भाई देवाई देबे, हमका ट्रैक्टर चाहे ठोर चाहिए, एक ठोर देवा नहीं पावत है, ट्रैक्टर देवावा तू। उधर सारे पनौतिया है, नहावा में धो गया, ज्यादा ऐसा बड़ा दिन जाए। भाई चुपचाप से निकल जा यहाँ से अब। हम कतो नहीं निकल, हम अपने पेड़े तेरे खड़ा है, जा। खड़ा रहा सारी। हाँ, हम अगर अब की कतो हमका दिखाई गया ना, वो चला लात मारत तुमका भाई। हमने छोड़ के चला जाए, बड़ी बताओ। तो का टोके रे कोई? हाँ? अच्छा जा, बड़ा तू नीक है ना, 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 ये ना कहिए, लेकिन महीने से तुम नहाबे नहीं कहिए, मालिक, क्या? एक लात मारत का। जा, घर पहुँचे ना पाउबे ना, रास्ता में, घरे में हुए रह जाए, बस सारे बिगड़ गए, तो आ गए। सब साल के भरा पानी यही में दुनिया के चुनाई बूचा के परा है, कुकुर सारे यही में चार किलो से हैं। अरे कोलैया, आइ गे बाबू। हाँ बाबू, का बा? आइ गे बेटवा? हाँ। कहा तही, हाँ, कल से ही पानी भरा भरावा ऐसे धरे है, एमे कुकुर पियत है, बूता कुनाई पड़ता है। एक काम कर, कई बाल्टी सब उठाओ, एक लाई चल हुआँ बताई। बाल्टी से बाबू? हाँ। बाल्टी तो मान ला लिए चलब, एक चीज सुनक नहीं। का बेटवा? तू तो बैठे तो का बताई। हाँ, वाह भैया, ओका जौन फूफा गए बेटौना बाटे पोंगवा ना। अच्छा। जौन देखवरिया करे गए रहा, हाँ। वो तो नहकारी नहकारा होइ गए है। नहकारी नहकारा होइ गए? हाँ, सुनबे तो हम, ओकर जौन मेन चीजिया बा। का है बेटवा? पोंगा ना, हाँ। वो लौंडिया बतलात ही। और तू देख ले, हाँ, जब तक अपने बाप को चार पाँच लात खवा न दिए ना, तो सही ना वही है। बपो बुढ़ाई दाँव चार जूता खवैया है, जान हाँ, पड़ता है वो बेटवा। हम बता, इनके जौन चलता है मैटर ना, जान ला इनके दिल आत्मा ठंडा आ जाए। अच्छा, है तो बेटवा ये ए बाबू, कहत ही, तोहार आँखिया खोलवाए दी का? अबे बेटवा, तू पर साल खोलवाए रहा, इतनी बड़ी बड़ी लेंस डवाया, तब वही गड़बड़ाई के। बाबू, अब तू लेंस ना है, तू सोचा इतना बड़ा बड़ा हम सेट करवा दी, पूरा लेंस, ये पूरा दोनों में, पूरे मुड़िया में सेट करवा दी। एक काम करा भैया, तोहार जानकारी कमी है। एक जने, बुलाई। एक जने मोतीपुर में है रोहित कैमरा वाले, जो बहुत बढ़िया कैमरा फोटो खींचत ही। कैमरवा ना सेट करा दी का दोनों अखिया में बाबू, खूब ऐसे तो जहाँ देख रहा इसका, ऐसे जूम कर लिया खट से। अच्छा बेटवा। हाँ। कई लेबे हम? हाँ, कई लेबे, कई लेबे। अच्छा चला बेटवा, एक काम करा, लेकिन उनका जरूर लिवा ले भैया। ठीक है बाबू। जानकारी है। ठीक है। ए बाबू। हाँ बेटवा। हमरो जौन है बियाहवा कहूँ देख ला, करवाए दे। अबे बेटवा, तू कई दिन का है ये, यहाँ काहे हाल बुलवाना है? ना, ये तू करवाए दे हमार बियाह, बस हम नहीं जानी। अच्छा चला बेटवा, अगले आषाढ़ में तोहार हम बियाह देखब। का बा हो? अरे, ए बाबू, पोंगा ही। कहाँ बाटे? ए बाटे, ए बाटे। अरे, हुआ नहीं ना आया। यार, का होई गया यार? का बाटे? गाड़िया यार खुर्र खुर्र मार कर दिया, ओकरे बाद स्टार्ट नहीं होती है। प्लकिया के देख के तो प्लकिया फंस नहीं गया। अरे, वो कैसे नहीं बाबू, पला। हम कहाँ देखा था? या हियाँ आवा। ए आवा पला, क्या? का भा? यार, ये का जानी कहाँ लग जाके छुआ है बे? बिना छुएन जरी जाता। ए, ये प्लगवा लगावा तो। लगावा। कौन वाला? ए, तू उतरा। ए बाबू। हाँ बेटवा। तू ये पलकिया पकड़े रहा। कौन वाली? कहाँ बा पलकिया? ए, ले, ले। ले पकड़ा। तो या टूट यह काई। ए, दुनिया का दारू पिए थे का रे? नाहीं भैया। नहीं बेटवा, एक पेटवा तू रहा, दिखा है डिब्बा यही का। ए बाबू, ये पलकी से पकड़े रहा। कौन बात है? यही है वाली। पकड़ा इसे। हम किक मारत है? क्या हो? हाँ बाबू। ए बेटवा। हाँ। एक ही तरवत नहीं गड़बड़ा ना, नहीं पलक एक घोड़ा। अरे उ ना हुआ, अरे उ ना हुआ, छोड़ा। अच्छा, मार। अरे बाबू, बहन करे लागत। का भा? ए यार। ए, आली, आली। अरे, ई का करता? इनका मारा तो सहूर नहीं ना, सोचो बे। अब भाई बताओ तो का, का कि इनका बेटवा सा इनका खुदे भाई मार दो, उसे बतावा था करंट लगाए। भैया। अब भैया क्या हो? अरे यार। अरे बाऊ है, बाऊ, बाऊ। बाऊ? हाँ। अरे इनके पोंगे के बाबू वही यार। अच्छा, हाँ, निखिल भैया है का? हाँ, भैया। अच्छा, अच्छा, भैया। का बोल रहे हो, कैसे गिर पड़ा? ई तोका मारत रहन का? अरे बस करा, कर दो, पहले घरे लिया, फिर तोको बताई। घरे चला पहले। अरे चप्पल मत पहिना भाई, का सही है, गौवा वाले। पहन, पहन, पहिना, पहिना। भैया, भैया। पहुँचे कि नहीं? हाँ, भैया, भैया, पहिना, पहिना, हाँ, पहिना। भैया, चल, चल भैया। तोरो सार लौंडा जोन हा, सार बर्बाद है। नहीं भैया। हाँ। हाँ। चप्पलवा देखा, हम सीधा पहिरे ही का भैया? अरे नहीं भैया, तो उल्टा पहने रहे आप, तू का पहनावत है? ला भैया। का भाई पहनावत बाबू, आहा तू हमें होश नहीं। एह वाला गोड़वा को गोड़वा में करा। अच्छा, हाँ, या भैया। सीधा गोड़वा नीचे रखा। चप्पलवा खाए लाए दिखाता हम। ला। सारा। क्या भाई? पहिना। पहुँच गया? अरे पहुँच का, हमरे ढोलवा तक पहुँचो, वहाँ का भैया मजाक चला, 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 चला। अरे यार भैया। हम नहीं जान रहे हैं, यहाँ पहुँच गया है। सारी शरीर लइके। आराम भोग नहीं जाए कुछ। अरे, तू देखता पहले जो मिठाऊ भाई। हाँ भैया। ये कसो करैला महकत है भाई। करैला? अगर वे करैला के फल हमका खवा देते, हाँ। तो करंटवा कहा थी बहुत बढ़िया काम कर भैया। रुका, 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 रुका। पहुँचा है पेड़े ला करैला के। अरे हम समझत ही भैया। करैले आई भैया। हाँ, हाँ भैया, के तो। भैया हो, हाँ। ए, ए मिठाऊ भैया। हाँ भैया। ई करैले के पेड़ हमका नहीं, करैला बने के नहीं खवावे क्या है? हाँ। ऐसे करैलवा बतिया तोरा जा। राम भा। यार ए बाबू। हाँ। अब हमका जान ले भैया। जोन होत बाटे आज इनके साथे। हाँ। सबेरे से आज हमरे साथे साथ निरहुआ ही करत बाटे। निरहुआ? हाँ। मिला था रास्ता में जात रहे हम, ट्रैक्टर हेरे, गोहूं मड़ावे खातिर। हाँ। सार हुआं स्टोका शुरू कर दी से। ई साला चाहे जब मिले गाँव में ये एक मनई है, चाहे जब मिले तुरंत पनौती लगाए दे। सबसे बड़ा पनौती गाँव तू है यहाँ। सबेरे में सारे आधा घंटा ट्रैक्टर वाला कहीं, कहीं सब 12 बजे रात के हो गए। ओकरे बाद इनके लगे आए, इनके गाड़ी में करंटे मार दी। हो ये कल्याण है, पनौती मिल गया पहले तो का। हो गया। चला, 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 नहीं तो कहा तो हो बीती है। चला। मन लागे न कमवा में। हे, भैया, यहाँ, यहाँ। हे, का भागत अरे है? यार, भैया नहीं रहू। अरे यार, बाबू के लेके वही पन टुटिया के लाए बैठा रहे। हाँ। पोंगा जात रहे भैया, गाड़ी खराब होइ गई उनके, और वह पलका बाबू हमरे पकड़, कहते हैं पकड़ ले, और टीका मारी छुआया यार, जैसे टीका मारे यार, बाबू बेहोश हो गए भाई। तू जा, आज हम पता नहीं पूरा क्या करा तो। अरे तई जाए देखी तो मौसिया का। का तई मिठाऊ भैया? हाँ भैया। पुल से तो सही होई के बाटे, ये एड़िया हमार छोड़ के, हाँ। ऐसे झन, झन, झन कर भाई, आराम हो जाए, बैठा तही तो हम रुका रहा, रुका दवाई रहा, दवाई। काट में मुंगरी मिले, वही से मारा तो सही होए, तो पहले सही ना होए। अच्छा, का हो, मुंगरी सही होए हमार? भैया, झनझनात या ना, झुनझुनी है पकड़े होए, तो मुंगरी मारे के बाद सही होई जाए। वो एकदम सीधा करे, करबा तो गोरे रहे हो। ए, फुफा का बा मौसिया का? मौसिया झटका मारे है। के कहे तो कहीं आओ बे? के कहे तो कहीं आओ बे? का भा कहे के मारा आया, आया, हाय बा, ये आटा। कौन है, कौन है? ये आटा, ये है। अब वो ना, क्या बात है? अरे, अरे, संभल के। ये बात है, नहीं, यही। पनौती है यही। अरे उठिए ना, मार। एक बार हूँ ले ले तो हम बता। तू मारा था ना? अरे भाई, ओ। हमका जिन मारा। कहाँ गवा कहूँ? ए, या बाटे ले, सामने ना तू। अरे तो काहे मारा? काहे न मारन बे? सबेरे सबेरे हमार नुकसान करे, ओकरे बाद इनका करंट मार दी। क्या करे? या, देखत नहीं है तोरे सामने के है? देखत नहीं। देखत नहीं बाटे। ए, देखा, देखा यार बाटा तू। पैसा मरवाया मौसिया। फिर नाल है मरवाया। मजाक करता है हमसे। करंटुआ, का करे पलकिया पकड़ा है करंटुआ, अरे देख, इम कैसे मारे बा, देख तो पहले। ए बा, का देखी? इनका का करी बताओ, तू चार छेवटे इनका एका पहले हमका सही ढंग से पकड़ावत बताई। ले, हाथ पकड़। ले, थामा। हमार चप्पल कहाँ बा? ले, ई हमका जहाँ जब देखा, ई अगर गाँव में ई ऐसा मनई है, ई एक ऐसा मनई है, अगर कौनो काम से जात रहा ना, तो ई अगर मिल गया साला, एक काम नहीं हो सकता। पहले इनका गाँव का बनावटी है। देख, मारा, मारा भैया, काहे मारा? मारा। अरे पनौतिया, बैठा। बैठा भैया, अब पहुँच गया। है कुछ? अरे भैया, हमका ढेर आराम हो गया। गोड़ा चुनचुना बंद हो गया ना? एकदम भैया, एकदम टनाटन हो गया। बंद हो गया ना? एकदम मीठा। भैया, आपन भड़ा दूसरे के ऊपर उतार ले, एकदम आराम। आराम हो गया। जानता है? तोहरे ऊपर मुंगरियो नहीं पड़ी, बच गया मुंगरी से। बाबू का किन जाए हो? असल में मुंगरिया का परे भैया, मुंगरिया मिठऊ भात खुदे खाए के आवा है, तोसे बढ़िया मुंगरिया हम ना पाउबे, भले यही ऐसे। इनका आराम करा दे बेटवा। हाँ। चला ट्रैक्टर आ गया, हम आड़ी जाए पहले। चला, चला जल्दी। चला, चला। अरे, मिल गया। अरे, मिल गया। मिल गया। अरे, हमारे बाबू। ये तो मेरे लौंडवा कहाँ गया? अरे, कोलैया। हमारे बाबू। मारे तो आप तो को देखा यार, है कि ये तो हमकी मर गई। अच्छा, चाहत आ सारे कि हम मर जाए, तो तू अपने मन को घूमा टहरा। नहीं का हो? बाबू, नहीं। वो नहीं, तोरे करंट मारे ना रे, मेरे मारे। करंटवा आराम आए बेटवा, तोका हम मारित नहीं कहूँ, आज मार दीन। और सुना, हाँ बेटवा। हमका 10,000 रुपया कहे रहे, देख तू पहले देवे कि नहीं? नहीं बता दे, मैं जो दिल पुकारते हैं, हम बतावत है तोका। हमका नहीं देख तू। 10,000? कहे रहे ना कि एतवार के देबे, दवाइया लेके का जात रहे हम, होना मुंडवा के। अब भुला जी नहीं बेटवा, तोका मतलब का से बतावा हम। अच्छा बेटवा, बेटवा। तू केहू तो साथ न लेबे, तू केहू साथ न लेबे, चला तोका हम निकलवाए के दे, भाई को बैंक चला, चला, पहाड़पुर। तुरंत चला। हमका लिया चला बेटवा। हाँ, चलो। चप्पल हो पाई। चप्पल हो, हाँ। हम हाथ में ले लेते हैं, भाई, हाँ, चला, चला।